आए, जौनो धनसा गाड़ू रहे, हाँ। तो कहत रहन, "प्रधान मूस खाए हैं, प्रधान मूस खाए हैं।" अरे, उनका हैजा गाड़ू कैसे जानत रहन है? अरे, तई बोला सीख ला, मूस ना कहू, बिलार खाए यहाँ। तब का कहत रहन? अरे, ओका घूस खाए कहत रहनी। अच्छा, हमका समझ में आवत रहन, मूस खाए यहाँ प्रधान। तो और का, बस मूस बिलार खाबे करब हम। मुर्गा। अरे, ही लागे चला। हाँ, तू चला, बता, ही लागे चला। मतलब तू यही भले। जब बूढ़ा, बूढ़ा कमार तो बताई। अरे, हाँ, इनका बता दे, एको हड्डी तोड़े ना इनके। प्रधान। हमारे लड़का के मारा था। गोहार लगे मार डारा था, गोहार लगे मार डारा था, हमारे लड़का गोहार लगे मारा था। रुक बे। अब प्रधान बना, प्रधान बना। हेलो, हेलो, हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ प्रधान, नमस्ते। नमस्ते। और का हाल चाल है प्रधान? सब ठीक है, बढ़िया है। कहा थे प्रधान, अब ऐसे हाथ धइ के बैठे रहबे, कुछ काम हमारे आगे होए। अरे, काहे के हाथ धइ के बैठा रहा? अरे, हमारा काम रोक दिन का है। काम काहे के रोक दिन का है? काम तोहार होए। अरे, तो कैसे होए? अगली पार्टी आपत्ति कर दिया, हम जितना आगे काम बढ़ाओ थे, उतना बिगाड़त जाता है। देखा, काम तोहार रुके ना। हाँ, आज के जमाना में का जानता है कि काम सारा होत पैसा के बले पर। हाँ, तो पैसा के बल पे तोका पैसा कमी करे यही है, इतना पैसा दे का कंपनी का पैसा हुआ? आए, बिल्कुल सबके देख पड़ा, जैसे सेक्रेटरी भैन, बीडीओ भैन, या तो लेखपाल भैन, इनका सबको पैसा लागत है। अरे, तो उतने पैसों में पूर ना है, बस अब अरे, कहाँ पूर बा? नहीं जानत हो, सेक्रेटरी के दे दिन, वही में जानत हो, खत्म हो गया। हम कहते पैसा कौड़ी चाहे जितना मर्जी लाग जाए, लेकिन हमारा काम हो चाहे बस। ठीक है, तो 5000 रुपया जानत हो, भेजा। 5000? अरे, और का जानत हो, 150? चला ठीक है प्रधान, अब 5000 तो तोहरे फोने पे मार देते, लेकिन हमारा पैसा बेकार न हो चाहिए, बस अब काम हो चाहिए। तोहार पैसा बेकार न होए, सारा काम पैसा के बले पे होत है। और पैसा जानत हो, सबके जहाँ दिन तहाँ खटाखट तोहार काम पे एकदम जानत हो, हो चला जाए, रुके ना। चला ठीक है, तोहार आवाज तो अपना आया होता है, हम पैसा तोहरे फोने पे मार देते हैं, हम जल्दी काम अपन चालू करे हैं। हाँ, काम तू चलावा, आप शुरू करा, जानत हो, हम देख लेबे। ठीक है, ठीक है, जल्दी आप हम काम चालू करें। हाँ, हाँ, शुरू करावा। ठीक है, रखा, पैसा पहुँचत बा। हाँ, ठीक है, पैसा भेज द्या, काम शुरू करावा। का कर दिया हियाँ तो? का करत ही? तोहका तो कुछ करे के जिन कहा, भिंडी सेम आटे का धोए के बांध के धइ देते ही, वहीं लेके चला जाए बाजार, दे दिया इकट्ठा। का होए, सब खराब हो जाई। खराब होए कि जिन होए, ऐसी बढ़ के आगे वाला काम आए। कौन आगे वाला काम हम है? कहते प्रधान से परमिशन फिर मिल गया है। वैसे प्रधान हो, वैसे तोहार कामो जो करत हन, वो वैसे यहाँ। हम कहते इतना पैसा बर्बाद किए, जब तक हम कामयाब ना हो, तब तक कुछ होए ना काम। एक काम करा, अब की मनई सनई न करबे वो काम में। प्रधानो रुपये खाए के बैठ जाता है, काम नहीं करा सकता है। होए, प्रधान जौन चाहे तौन वो कहेन जब पैसा तोहार बेकार न जाए को। हाँ। प्रधान हमसे खुद कहेन पैसा बेकार न जाए, देखा थोड़ा रिक्सी काम है। अब प्रधान तो अपने जगह जमीन तो है ना उनकी कह ली है, ओकर चल के अपने से करा। चला का करा जाए, फिर का करी? अरे मनई सनई न करब, बिहाड़ी जात बेकार। और का, एकदम मनई कही कितना जानत हो तो सारा मेहनत बेकार हो गया। हम कहते मेहनत कुछ न करा, फिर कुछ कही देता। कुछ न करिए हैं। वो 5000 फिर मारे वहीं प्रधान के। अच्छा। और का, अब लेखपाल, जेई, सेक्रेटरी सब लेइहैं, तब तो कमो होए। अरे देहो पे हो जाए, पैसा कौड़ी देहे कमो हो जाए, कौन टेंशन में रहा है? हम कहते ढेर फाइनल हो गया, थोड़ा थोड़ा और रहा, चला दोनों ने लपिया कर ली, फिर जौन होए देखा जाए, पर प्रधान झेलिए। चला। एका छोड़ा झंझट। अरे यार, तुम पैसा नहीं अरे, 100 रुपया के भिंडी है, यहाँ लाख रुपया काम होता है का नहीं देखत क्या है? चला। आवा। साला इतना माने, अब एका हम बताओ पड़े सही ढंग से। लखा जिन ईंटवा लइके हियाँ अबू। लावत ही भैया, चिल्लाता है। सुना पहले। हाँ। अबे ईंटा छोड़ दे। हाँ। ये खंभा जौन है यार झाए, एका उचार हमू, उचार कहूँ बाबा, तोड़ दिन है ओका वहीं दे हमू बस। अरे हमसे उठबो करे। रह जा, तोसे का होत है? झगड़ा करे बिना सबसे आगे रहबो। वहीं जा। यार देखा था भाई। खा नहीं पड़े। हमहू चुरवाई का? हाँ, लपटिया जा, लपटिया जा, जल्दी हो तोहरे समझ में आवत ना बा, एका सुबेरेन गाड़े हियाँ सुआ तोरू डारे और एका उखाड़त हा दोनों जने मिलके। केसे पूछ गाड़े है तू? अपने खेते में गाड़े, तोसी पूछ गाड़ब हम? मतलब तू अपने खेते में गाड़े है? एका हटाओ पहले। सुन भाई, अब मूड खराब करेगा, जान ले पूरा। मूड का खतना खराब करे। तोहार हुआँ घर रहा, तो जौनी के मारी तौनी के रास्ता बनवा। हाँ, तो घर बनाए। लेकिन हमारे खेते में जो ना एक खड़ंजा फड़ंजा ना होए। तो घर बनाए तो रस्तो देबे कि ना हमका? काहे हम दी? हम चूती है अकेले दी? मतलब? एक हटाओ, फिर बताओ। अरे, हम प्रधान से आदेश ले ही तब खड़ंजा बनवावत ही। प्रधान जाए ऐसी तैसी, ठीक है? हमसे आए पूछेन, कहेन क्यों ना खड़ंजा हियाँ बनवावत ही? देख ले, हम मूड जिन खराब करे पूरा। ना, मूड ना खराब करे। 4000 ईंटा बिछाए ही, बिछवाए सब बहा दे यार। 4000 होए तो आ जाए 10,000 होए, हमारे खेत में खड़ंजा ना बने। तू सब इतना मतलब तू रोक लेबे? यहाँ ना, रोक लेबे करब। पूछा एका उखाड़े, फिर आज तू दोनों जने परानी। बताओ, उतना मारे हम सुबेरे हटाए, हिंगे भाग गया। अब एक गाड़ी रखा तोड़ डारे। तो हम बनाओ, तोड़ भैया, जो हमारे रास्ता में होता है। तोड़बे, काहे तोड़बे? कोनो जबरदस्ती है का? हमारे घर एक मनाई दो। हटाओ पहले, हटाओ तो। अब तू हट जा ना भाई, फिर भाई जान ला भाई, ईंटा भुरकुसा कह दे तो का, यो जान ले। हम चूड़ी पहरे, फोड़ डाउब निकुरा उकुरा। अब जितना कहे तू चला जा, काम कर। हमारा रस्तवा बनाए ना। का चाहत ही, चाहत ई है कि अपने खेते में खड़ंजा ना जाए दे बस। तू ना जाए दे, प्रधान से जाए मिला। प्रधान से हम का कहे जाएंगे? हाँ, तो प्रधान बनवावत है। अपने खेते बिना, अपने खेते में हम ना बनवाए देबे। जब प्रधान हमका रास्ता दे दे हैं, तू रोके वाले ना होए, समझे? प्रधान कह दे अपने खेते में दे दे। हाँ, तो तू जा कह दे प्रधान से। हम का करे जाए, रास्ता तोहका चाही, हमका चाही? के का चाही रास्ता? हाँ, तो हमका चाही, तो हमका बनवाई दे बस। अपने के हम ना बनवाई दे। तू जा ताक नहीं आए। काहे चला जाई, अपने खेते में खड़ा ही। भाई, तो आज घर आए, अपने घरे जा, ठीक? मैं इनका ही मार को लार देब, हम फिर डराबो ना। हम चूड़ी पहरे, हम ना मारब। नहीं, मारे ओरे के ना बा, लेकिन हम ही कहत हई भैया, तू सब काहे बरे नौटंकी फाने आ, रोज रोज ये खिंचाई, हम सब इतना मेहनत करी थी, इतना मनई के करवा, उखड़वा, भवाए दे, और फिर आखिर हुआ तू सब मेहनत करा चाहे जौन करा, लेकिन अपने खेते में एक दाना है, 100 बात कह देते, अपने खेते में हम खड़ंजा ना बनवाए दे। तो तोहरे में इतने तो जात है, अब इतना तू इतना जात हो, इतना जात हो। हमारे जो ना बाबा दादा के भुइयाँ इतनो जाए तब हमारे कल्ला है। भैया प्रेम से कहते हैं, तू चला जा, हमका कमो कर ले दे, तू जा प्रधान से पूछ ले, कहे यहाँ गिना है, हम अपनी मर्जी से ना करते ही। काहे यहाँ कहता है वो नहीं कि हम जा बनाई ले, तो यार हम काहे बनवता है? तो उनके की हमका जरूरत ही ना है उनके खेते में। उनका इतना बड़ा प्रधान है, अपने घर जो ना कहते हैं बनवा ले अपने उथम, तो हाँ घर जो ना अपने खेते में बनवा ले, आराम से वहीं रहा, बढ़िया खड़ंजा का जो ना हाईवे खुलवा ले, ठीक? अच्छा ठीक है, तोरा सब समझत ही, हमका कमवा कैले दे भाई, देखा था हमें सब दुख बीमार होते हैं भाई, खटिया पे लावे के पड़ता, एम्बुलेंस नहीं पहुंच पावत घरे तक। वसी हमसी लेना देना ना, जब तू घर बनवे लागे, हमसी पूछ के बनाए रहा था। चबाए के इस तरह बोलत है, इनके किनारे घर है, रास्ता के इनका कोनो टेंशन नहीं है। आखिर उहो रस्तवा केहू के में आई बाटे? उहो रस्तवा केहू कायम ना आए बा, हमरे कायम आए बा। अकेले पूरे तोहरन के हम ना आए बाटे। है ये का जब हमरे सब किनारे ना, सेवारी में बसा होता तो सेवारी के कही तो का बसे का, अपने हुआ जो ना बसे ना करेगा, तू काम करा बस। हाँ, इनके कहते बाहर ना ऐसे काम हो जैसे आके के अड़ंगा डाल देते हैं। ये अड़ंगा ना नहीं है, तू लाओ तो बताई। ऐसा देखा था कुल रास्ता ना बनाए। तू इधर लेके आवा। अब तू ये चला जा। चला जा। अम्मा को बुला के लाओ तो हाँ, तो तू जा, अम्मा चाहे अम्मी बुला के लावा। अम्मा बुला के लावा, जा। तू इधर लावा बिछाई, इधर लावा। अम्मी, ए अम्मी। हाँ, का कहा? यहाँ आवा। बतावा, का कहा? कहा तही घर में बैठी रहो, खेते बारी जाओ जी। का करी, जौन पौरुख होत जाए त खेते बारी बैठी रही त घर में का करी? खड़ंजा बिछाए रहे ना, मुसुक के बहाए दी, अब फिर जौन आओ फलाने, ओका पूरा दोनों परानी मिल के पूरा खड़ंजा बिछावता, और ओका गाड़े रहे ना पूरा खंभा, हाँ। सब तोड़ डाला। अरे हाँ, ओका दोनों जने खींचत रहे, जो एक इतना बचा रहन, कहता, "आवा, एके उखाड़ी, उखाड़ी।" पहुँच गए, कहे, "कसो का करता?" कहता है कि हम खड़ंजा बिछावत है। बताओ, अपने खेतवा मिला है उनका खड़ंजा बिछावे खातिर। उन्हन का करवैया है, का करी है उन्हन? का करवैया, वो सब लात खइहे लागत है, मूड खराब कर दे हैं हमारे। देखा बेटवा, लड़ाई झगड़ा जिन करा, वो पैसा पाल्टी है, कानून से लड़ा जाए। पैसा होए चाहे जवन होए, मूड खराब करे। बताओ, हम रोज रोज जाए खेते में, ओका उसके, उनका इतना मजाल के हुआ हुआ पे खड़ंजा पूरा बिछाए लेता है और दूसरे कहती नहीं बिछावता है। अब दूसरे कहती ना बिछावत है, चला देखी तो। का चले के देखे क्या? सुबेरे तो का जाए के रहा न, अब हम गए देखे, दिमाग खराब हो जाता है, घरे संझा सबेरे तो जात रही, तब ना देखी कि कौने बीच में बिछाए लेत है। तो का आवे ये, जब तोका घरे में आ, तोका देखे के चाहिए, हमको बहरे काम कराओ कि तो घरे में करवावा। चला फिर देखत ही। हाँ, चला। जावा। बगलियो बू। सर पर तही अपना खिंचौती ना बाटू। खींचत तो ही, और कितना खींची? चला खिंचवावा। चलो भाई। देखा, इहो चार के तोरत हैं दोनों जने। का करवइया है भैया, सब केहू तो? करवइया का, ये खड़ंजो हमार बनाइ दिया, का करवइया, ये सब का हम तोरे खड़ंजवा का जिम्मा लेहे अही, हमरे खेतवा में खड़ंजा बनवाता है। खड़ंजा कहाँ, प्रधान हमका दइहें, वहीं लइ जाब का हुआँ। अरे प्रधान के बहना हम दे दे, घर में दे दे, तू खड़े लइ जाबे रास्ता बनाइ के। देखा चाची, ढेर के बोला जिन, हम झगड़ा करे ना चाहित बा। झगड़ा ना, हम अपने खेत में ना बनवाइ देब, चाहे जौन होई। बिल्कुल ना, हम अपने खेत में ना बनवाइ देबे। तोरन खेतों में बनत बा ई? हाँ, हमरे खेतों में बनता है। दोनों में बनत बा। कहाँ दोनों में बनता है? कौन में दोनों में बनता है? पूरा हमरे खेतन में जाता है। तोहर सब एक जबरदस्ती है। मतलब काम ना होइ देबे? नहीं, ना काम ना होइ देबे। के तोका कहिस? प्रधान कहे, आउ के कहे? प्रधान के बुलावा। कहाँ बाटे? प्रधान आवत है, प्रधान कहे पर प्रधान ले जा, अपने घरे में बनवा। हाँ, प्रधान अपने घरे में बनवावा, हमरे खेत में ना हम ना बनवाइ देबे। प्रधान अपने घरे में दे, कोई प्रधान दे देंगे, लेकिन प्रधान का जौन हेलो? हर जगह कौन प्रधान करत है, रास्ता हाँ, प्रधान कहाँ है? तो ऐसा ना प्रधान रहता जब आवत है। हम और रास्ता आवत है? चाहे जैसे देवे। रह जा, रह जा, प्रधान आवत, आवा जल्दी, आवा जल्दी, आवा, फिर आया कि लड़त हाँ सब केहू। हाँ, बुलावा, बुलावा। आवत, आवत, आया, हाँ, आवत है, प्रधान का। हाँ, आवत है। बुलावा। हाँ, एक हट गया, दूरी खड़ा है, ठीक है, हमरे खेत में खड़ा है। हटा हुआँ, तो ऊपर पत्ते हटा। हाँ, ऊपर पत्ते हटा। प्रधान आया। का झंझट के है? का झंझट? हमरे खेतवा में तू खड़ंजा दिसवावत है, रास्ता बनवावत है। तोका प्रधान बनाई, तही बरे बनाई यही। एक काम करा। हाँ। चला वहीं छाहरे जात हो, तो वहीं छाहरे जात हो। हाँ, चला, चला, आवा किनारे समझ ले, आवा। हाँ, चला, किनारे। आवा। चला, सब। आवा। इतना दिन से सब समझते तो वहाँ। क्या है? समझते तो वहाँ कुल है। जा, जा। हाँ, आवा, समझा दी था ना, बढ़िया। बताओ प्रधान, का समझावत हा तू हमका? समझावत इहे है तोका सबका। हाँ। कि रस्तवा जानत हो, ओका जाए दिया। कहाँ से जाए दी? अपने खेतवा में जाए दे हम? हाँ? हम कहत है, अगला अगर घर बनाए बा, तू आए कौनो कहीं? हमसे पूछिस अगला घर बनवाए लागे, रास्ता ना रहे, काहे घर बनाए नहीं हो? केहू से पूछे ना जात, घर बनवाए लागत है कि हम हियाँ बनाई, हुआँ बनाई। नहीं तो हम रास्ता अपने खेते की ना जाए देबे, जाए जौन करा प्रधान। रास्ता तो जाए। नहीं तो जाए ना देबे, जबरदस्ती बतलाता है प्रधान, नोटवा है ना उसले, हमहू से ले है। नोटवा सब देहे यहाँ, लेकिन रस्तवा सब बरे काम दे, तुहू के दे। हुआँ हम का करे जाबे? हम का करे जाब उल्टा? अब तू हुआँ जाबे न करे। नहीं, हम ना जाबे। प्रधान कतो तो जात है, हम कहत है, देखा। केम बना है, बहुत केहू केम बना बा। हाँ, रस्तवा सब केम बना था, सबके जरूरत पड़त है। तो लइका तू अपने बनवाइ ले फिर। अरे तो हमका इनके जरूरते ना, ना घर हमार हियाँ बाटे ना देते ना। घर इनकर हियाँ बा कि हुआँ बा, मुला हम अपने खेते की ना देब। सही है, हाँ, कि हम अपने खेते की ना देब। देखा, जा कैसो करा। रास्ता विकास है। विकास है तो अपने काम लइ जा बनवाओ। रास्ता जाए। कहाँ जाए? कतौ न जाए। अब देख ले, प्रधान बात नहीं मानत, समझ विकास, विकास किहाँ जा बनवाए था ना? जा बनवाए जा, वहीं बनवा दो ना किहाँ। कौने विकास किहाँ? जेकरे किहाँ कहा था। अरे विकास, प्रधान विकास करत हैं 5 साल, ऐसे प्रधान ना हो जाते हैं। 5 साल प्रधानी में विकास होत है। अच्छा, विकास। हाँ, रास्ता भा, खड़िंजा भा, कॉलोनी भा, इहे सब जानत हुआ गाँव के विकास आ। गौना छोड़ के का करे, बगियो में आया विकास करे, गौना में करे के चाही तोका ना। हम कहत है अगले जब जानत हुआ हुआँ घर बनाए है, तो ओकर रास्ता न चाहे। जानत है गाँव पूछे नहीं। अरे तो उसे पूछी का? के पूछे? जब रास्ता ना रहा तो का करे घर बना? हाँ, ऐसा ही है ना, बनवा के रहा। कोई दूसरी जगह बनवावा ना। अरे यार, जो हमार जमीन हियाँ बाटे तो जाए तोहरे के बनाऊ? हमका ही बता दे। बनवत है ये, हमारे कम तो बनाऊ, तो और के अरे तो रास्ता बनवत है, ये एक बीता रास्ता ली नहीं, तुम्हें बता, बता देश के अबे इतना रास्ता लेबे काम है। इनका कमाए लागत है। वो तो ना बनवे देती है। नहीं तो ना बनवे ना बनवे। दुल्हन तन के हम बताओ। हाँ, प्रधान तोहन समझावा, तोहन समझाए, समझिए। देखा, रास्ता जानत हुआ सब बरे आ, एक बरे न हो। अरे ओकरे हमरे सबके खेते में जात है, थोर के एहमा, थोर के ओहमा। वही अपन मलाई जा बनवा दे, जे सबका एहमा जात है। ये सबे बस वही भुतारू, हाँ, बस। ये बरे तोका प्रधान बनाए है। एक बात एक बार प्रधान राजा भा है। नहीं, अब नहीं है, अब नहीं है दुआ। अब प्रधानी ना लड़बे। हम कहत है, फिर लड़ब, जनता जेका चाहे वही के दे। हाँ, यही ना चाहे तो जिन दे। यही तो करबे कर दे, तू घूसखोरी कर कर। बाबा जी के ठुल्लू ले लेंगे। हमका घूसखोरी ना करे का। घूसखोरी करते हैं, एक तरफा बतलाता है। एक तरफा बतला के हमें कौन बात किया है? तब तो आओ, काकी, दे दे। हाँ। जौन कहबू सब कर। हम ये करत है, उ जो समय आए पा, सब हाथ गोड़ जोड़त है। हाथ गोड़ जोड़त इस तरह ना, एक आँखी करत है। रही बात एक आँखी वाली बात ना बा। अब बात सुना, हमरो बात सुन ले जा। हाँ, सुन ली। हमरे घर पीछे तो खेतवा बा कि नहीं? तो का ई चकरोटवा बने, तो ट्रैक्टरवा का तू हवाई जहाज ओका बनाए के लइ जाबे? ओकी लइ जा, तोहरे खेते के ना जाए। हाँ, तोहरे दुआर मारे के ना जाए। हमार जौन मन कहे ओकी लइ जा, हम तोहरे कहे के ना जाए। बिना कतौ रोकना रहा, जैसे बतावत है। देखत है, आप रास्ता ना बनाए, बस इनके सब जब बन जाए ना, तो ही कहीं सबके दौड़बे आधी रात कहीं। ना, हम बनवा ना देब, हम अपने मन ना नहीं जाए, क्या एक दाय का हुआ, 100 दाय कहत ही। एक आध भुलाए जाए कि जानत हुआ, ई जिन कहा कि हमका वहाँ की ना जाए नहीं जाए क्या है? हाँ, नहीं जाए क्या वाली बात है? जैसे तू भुलाई गया, ओटवा दे के कहा जो ना दे दे, अब तो भुलाई गया, नहीं कहती हो गया। कितना को नहीं कहती हो गया है। एक अच्छी बात करते हैं। देखा, एक अच्छी वाली बात है, मना दा। तो नहीं कहती हो गया। गाँव जाए बनवा, अपने दुआरे जा, अपने दुआरे बनवा, जा। तो का बता देते भगत? हाँ। एक दाम बता देते, रास्ता बने तो बने, अब जौन तो करे कोई कैले। कैले, सीधी बात। बहुत कुछ हाँ, तो तू रोक ले, हाँ। हाँ, जा तो हाँ, पैसा हो, जितना गर्मी सब झाड़ ले पे, आगे। रास्ता बने, हाँ। एक बात एक जान ले। जब प्रधानो चैलेंज करता, तो रोक ले, हाँ। खड़े खड़े बने रास्ता। ले, तो देखा तो हाँ, कि बना। हाँ। प्रधान होश में हो गया, तू होश में हो जाए ना, ठीक है ना? बता हाँ, देते। बेहोश है का? बेहोश है, बेहोश है, क्या करता है? क्या करता है? इनका इसी ही बिना वोट है बाटू। एक आखी बतलाई है। अरे तो नहीं, कोटवा से ना जीत गया, हाँ, बतावा ता। अरे, घरे कोटवा से हम ना जीता, तो का करे यार, है मांगे, का करे यार, हम मांगे, का करे यार, हम मांगे। ए नहीं खिया चला गया, तो नहीं खिया नहीं लेता। नहीं खिया से लेता। तो कौन कौन सबूत है, कौन दे, गंगा उठा के? तोहरे घरा से हम ना जीता है, और ओटवा आज के जमाना प्रधानी के जीता था, तो रुपया के बले जीता था, क्यों? अच्छा। अरे इनके रुपया है, प्रधान रुपया देता है। कहाँ, कहाँ गंगा उठौबे, कहाँ ते गंगा उठाई है, जेकरे इनके पिछुआ लाग बाटे, कहते जौन जे ना देहे रहत, उही के जौन जय जयकार होत। हम दी नहीं, त हमका जौन ना तोका विश्वास ना होई, वो नहीं दे, हम कहते हम तो कहत भगत होता उठौबे गंगा। हाँ, हाँ, उठा ले। तो उठौबे, हम उठा ले, चल। हाँ, उठा ले। अब अपने ना 10 वोट और देवा ये गाँव, समझे? ना देवा, कुछ ना। बताए, चल, प्रधान बनवा दे। जब पता लगा, बोल हो गया, कहाँ 20 गाँव नाचा है, इसे पूरी दोपहर के पहुँच बिना पानी पे। ये समय बर्बाद करत हन। हाँ। तो कुछ ना का समय बर्बाद, तू सब अपने समय बर्बाद कर, जा अपने घरे। घरे ना जा, हम खड़ंजा बनाओ। प्रधान, तोका बता दिया था, खड़ंजा बनाओ, सूदे ना टेढ़े, अगर पेंगे तो मार छितराई जाइए हुए। खड़ंजा बने मारी मारा हुए। तू बने रास्ता। हाँ, तो चला। हाँ, ही लागे चला। हाँ, तो चला, बता, ही लागे चला। मतलब तू यही। भले। जब बूढ़ा, बूढ़ा कमार तो बताई। अरे, हाँ, इनका बता दे, एको हड्डी जुड़े ना इनके। प्रधान। रुक बे। प्रधान बना, प्रधान बना। बस, अरे का? आवा। इनका समझाइ लो। ना, समझाइ लो। समझाइ लो। समझाइ लो। तू प्रधान हमारे लज्जा मारत है। मार भैया। प्रधान हमारे लज्जा मारत है, अकेले हमारे लज्जा मारत है। बोल हो गया। हाँ। तोहार प्रधान का लिए खुद लाइके मारत बा हमारे लज्जा। आ तू? ए, तो ए। रुपया झाड़ ले, तोहार ना, ना। प्रधान अब तोहरा तू का जाने? ना, ना, ए बुढ़ाई दा कुदी है, इनके टूट जे हड्डी जुड़े को। हाँ, माँ जुड़े। माँ जुड़े। हाँ, मार लड़का खेल, दोनों जने मारत है, प्रधान हो, ये मारत है। चुरवावे वाले बहुत जने की बात हो जाए। नहीं तो तू चला बनाई ले, देखा बनता है। देखा पैसा चला, हाँ, जा। हाँ, तो दरखास्त दे, चाहे जोन दे, खड़ंजा पे नहीं, वीडियो बनवाओ, वीडियो बनाओ, देखी के अगुआ झगड़ा में। हाँ, वीडियो बनाओ। बनवा, बनवा, वीडियो देख ली जाए। बाप गर्मी झाले, हाँ, अब तू मार के दिखावा। मार के दिखावा, वीडियो बने। अच्छा, ठीक ठाक। हाँ, तू पाया तू 3 लाख। अरे, अब ऊ खड़िंजा बने, तू यहाँ पर, तू मारे यहाँ प्रधान, तू मार खाए यहाँ, तू याद कह रहे हैं का? हम दिखा दे तमाशा। हाँ। हाँ, तू दिखा ले। रोक ले। तू का दिखा ले बे, जा दिखा जा। चला, वो बने, रुके ना। हाँ। या डीएम के दरखास्त देते हैं। हाँ, जा, डीएम के जा। लड़का का अकेले मारा था, तू ना जा, हमारा लड़का अकेले, तू ना जाने मारा था, प्रधान है। दुआरे आई, हमका पता 20 लाठी न मारा तो हम तू बहुत बड़ी गलती कर दिया, ना जानता है। प्रधान मूड़ काटे जा रहे हाथ। 5 साल बाद बदल जात है। ए, ये बदले वाले ना है। साल बदल गया, वो ठीक है, लेकिन वो खड़ंजुआ बने। जा तू बस। हाँ, बाबा, जा बने। अब इनका लिए चली जाओ दोबारा। अच्छी तरह आई जावे, सब केहू तो हाथ धोने जाने। तो हाँ, एक तो हड्डी जुड़े ना बूढ़ा, तोका बता देता ही। हाँ। तोरे मुँह का, जा, तो मैं चला जा, चला। चला ना जा। काम होए, आज न होए, बिहान न होए, परम होए, काम होए। जा, जा, तो देख ले। हम बनाओ खड़ंजा। बनबे करे। चला, खड़ंजा बने। जाना भगत। हाँ अम्मी। कहत ही कि तू मार पीट जिन करा करा। एक दाईं मारे अहा त मारे अहा। हमार मेहरारू है, इनका देख ले भगवती गाड़ू के प्रधान का, अबकी मारब इनका छितराइन जइहैं, जानत हवा। अबकी दुआरे अइहैं तो गोड़ तोड़ इनका मारब हम छितराइन जइहैं। देखत रहो, एक आखी बात लगता है कि अब बतलाते रहन है, एक तरफा उल्लू करत रहन है, अब अइहैं वोटे का, अब करिहैं। पूरा पूरा खड़ंजा अपने खेते में अपने मजा आता है, अपने में लइ जाए, अपने घरे पे बिछवावे। वो पैसा दे यार। पैसा दे तो उनका पैसा देखा जाए, कानूनन से लड़ा जाए। उनकर पैसा दूनो जने। अम्मी, हाँ? जाई हम दरखसिया दे दी। जा दे दे। दे दे तो देखी कैसे बना लेती, जाला मूड खराब है, मिल जाए यहाँ रास्ता में, इनका हम भूसो कह देबे। खुदा हम मारब, छितरा जाए, हम जाते तो देखे डंडा रखे, तो गोड़ तोड़ दऊ देखाई। आवे तो दे, अब हम देखब इनका हम। बतावा ले देखा, वोट दीन गवा एक तरफा, वो सब देहे ना आया। नहीं। खाली मुँह जियावा, मुँह जियावा, हम तोका घूस खाए बा, दज्जरत नाथे कि घूस खाए। मड़ही सब देहा, तू देहे रहो, लेकिन तोहार मड़ही के मड़ही रही है, एको तोहका देहे नहीं। कुछ नहीं, दज्जरत नाथे कुछ ना देइहैं। अच्छा, देखे रहो, ठीक है? हाँ, हम देखे रहो, जा। तो नया देगा, ठीक? नहीं, वो तो कुछ ना देगा। आवे तो, आइए तो मार अच्छी तरह आ जाइए, का सोचे? यह कहत है प्रधान, हमरे वजह से तुहूँ बहुत हैरानी झेले के पड़ता है। कौन है हैरानी वाली बात यह भाई, हमार प्रधानी वाला काम है, हम जात हो काम का करे परबे करे। आए, जौनो धनसा गाड़ू रहे, हाँ। तो कहत रहन, "प्रधान मूस खाए हैं, प्रधान मूस खाए हैं।" आए, उनका हैजा गाड़ू कैसे जनात रहन है? अरे, तई बोला सीख ले, मूस ना कहू, बिलार खाए यहाँ। तब का कहत रहन? अरे, ओका घूस खाए कहत रहन। अच्छा, हमका समझ में आवत रहन, मूस खाए हैं प्रधान। अरे, तो हाँ, का बस मूस बिलार खाबे करब हम। मुर्गा बकरा ही खाए वाले हैं। सुना प्रधान। हाँ। अच्छा, ये बताओ, कतो लाग ओग तो ना तोहरे? नाही, बस लाग ओग ना, तनिक हे ही ठैया छुई है, बस। चला, ठीक है, देखा, तू चिंता जिन करे, चिंता एक पैसे जिन करे, ले 500 रुपये मिले और बची है। अरे, अब रहा देख रहा, का करे परेशान? नहीं, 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 ले, कतई ट्यूब श्यूब लेके लगा ले, हाँ? अच्छा। तू इतना जान ले, खड़ंजा मार बनाई दिया, जितना तोहका गवर्नमेंट पैसा देत होए तनख्वाह में, हाँ। ओसे ज्यादा हम तोहका देब। चला, ठीक है। लेकिन खड़ंजा केहू से कहा जिन जौन। हमका कौन जरूरत है, कहा के? और जौन मारो खाए है, इहो जिन कहा कि झगड़ा मार खाए है। अरे, तो तुहू कतौ जिन कहा नहीं, इसे झगड़ा होत रहा, कह दे प्रधान मारा गए हैं। ना, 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 ई सब हम ना कहबे। हाँ। अरे, नहीं, बेइज्जती हो। ई सब देत ही, ऐसे पैसा कौड़ी देत ही, ई सब आपसे में रहा बात बस। और ना, ठीक है। और खड़ंजा मार बने चाही बस। तो हाँ, खड़ंजा बने, ओका क्यों रोक पाए ना। फिर जान ले, 2 दिन बाद फिर हारे ही का। हाँ, 2 दिन बाद फिर जान थोड़ा। हाँ, ओकरे बाद अगर अब की मार गिरा दे कोई। मार के गिरा दे है, तब हमरे लगे आया। अच्छा। हाँ, यह बरे कि हम रही तुम्हारे सामने मारपीट जिन करे। तोहरे सामने बने। अरे बने कहा था, हमरे सामने मारपीट जिन क्या, ओका कहा था? हाँ, भी कहा था कि हमरे सामने मारपीट जिन करे, हुआँ मारपीट के गिराए के तब फिर आया, तो आगे हम देख ले। चला ठीक है प्रधान। हाँ। धन्यवाद। हाँ, चला, बाकी जहाँ होए, हम देख लेबे। चला, ठीक है प्रधान। हाँ। ठीक है, ऐसे कृपा बनाए रहा, हम फोन पे हम काम कर लेबे। ना, ठीक है, हम तू वापस जाए के वापस शुरू करे। अबकी भगताऊ को चढ़ के हुई कचरा देखे। हाँ, तो जैसे कहे है, वैसे करे।